तिवारी जी, क्या बात है? साहेब, ये हमार फुफ्फा हैं। हाँ। इनका 2 साल रिटायर भए भवा। ठीक है। हमरे बुआ का छोड़ दे यहाँ ये। हाँ। ये आप बताओ, हम अपने बुआ का कहाँ लइके जाई बुढ़ापे मा? हाँ, हाँ। इनका इतना सुंदर सुशील लड़िका ही, हाँ। इनका एका देख के तरस नहीं आवा? क्यों जी, ये सही तरीका है जो तिवारी जी बता रहे हैं? साहेब, हमका 2 साल होइगा रिटायर भए, अब इनके बुआ से कुछ होत होआवत नाय, कहीं हमार गोड़ दबाई दिया, उसे कुछ होबे ना करत, मरी मींजी परी रहत यहर वहर। अब बतावा हम काव करी? रही बात ये कौने वारी बहुत सुंदर आए खपड़ा जैसे मुँह ले, बतावा। साहब, हाँ। अब एक इनके बेटौना के मुँह खपड़ा जस लागत आए और हमरे बुआ इनका फार खाती हैं। तिवारी, तुम सही कह रहे हो, ये मुझे देखने में भी ठरकी लग रहा है। चल साले थाने में।